तू आपन कदम ना धरो कुलच्छनी कहूँ का। अरे दादा, हमार स्वर्ग यस घर ये तूर का एकदम से नरक बनाए दीन नरक, कुलच्छनी कहूँ का। हाँ, अतना नीक हमार भाई भौजाई रहे, सबका मारिन छिछोक लेदर कइ दिहिन आए। इनके जाते हम आपन भाई भौजाई छोड़ दिहन, महतारी छोड़ दिहन, बहिन छोड़ दिहन, यक पैसा के इनके अकिल नाई है, मारिन सत्यानाश कइ दिन घर हमार। जब तोहरे अकिल होइ जाए, तब तू लौट के आयो हमरे दुआरी, नाहीं तो देखाई ना परेउ। ए छोटकनू हे, ई तू नीक नाई करते भाई, जाने कि नाई? जब अपने घरे लौट के जाए तो कतना बड़ा बेइज्जती होए आपन सबके, और यहू के बेइज्जती होए कि देखो किस भगाई दीन गए, ई तू नीक नाई करते हो, बताई दीत है। अरे नाई भैया, भाई तू एका जनते हो नाई, ई कतनी बड़ी हरामजादी है। अरे ई तुहैं सबका अलग करवाए दीस हमसे, यही कहा हम सुनत रहन, जब्बे देखो तब्बे हमार कान भरा करत रही। अरे एकरे जाती हम ई अपन बहिन महतारी भाई भौजाई सब छोड़ दिहन। अरे जब देखो तब ये सबके बेइज्जतिया करत रहत हिन, पता नहीं कौन चीज का इनके घमंड भरा बाय। हे भैया, हे छोटका अबहीं ना समझ है, धीरे धीरे समझ भैया आए जाए भैया, कहाँ कतना दिन इन्हें आए गए भवा वही भैया, रहाई गई सब ना कराओ। अरे हे भौजी हे, हम बहुत ठीक करित है, जौन आज करित है ना, ओका कुछ दिन पहले न हमें कह दिए के रहा। जाइत है हम, कब्बो ना आइब तोरे घरे लौट के, और बता देबे अपने घरे कि हमें लौटाए लौटाए के मारिन है, भाई पटीदार के यहाँ हंसावत रहे, हमार बेइज्जती कीन है। जाओ, अब ऐसे डोली जाओ, ना तो यही मुंगरवा से ना मार के तोहार गोड़वा तोड़ दियब, जौन कतर कतर जबान चलावत है, हाँ, नहीं तो। हाँ? जाइत है, हम तुम्हें नहीं देखा चाहित, जानो कि नहीं? हम तो अपने दोनों जन के बारे में सोचत रहन, और तू तो खाली अपने भाई भौजाई महतारी बहन के बारे में सोचत है। हम जानित है कि केकरे केकरे चलती हम घर से निखारत है। जाओ, इन्हीं सबका लइके रहो, अब हम कब्बो ना आइबे। अरे सब खुश हो जाए, राजपाट ले लिए जेकर मन हुए ते, जे सिखाए सिखाए का हम पिटवाइस है। अरे हे छोटकी हे, यही ना काहे बोलत है रे? केकरे चलती तुहे निखारत है? तहार गलती है, आपन दोष नाय देते हुए, दूसरे के दोष तू देते है। हम सब जानी थे बुढ़ंचा, ढेर हमसे चपर चपर ना करो। भाग ऐसे चल, निखर हाली से, हाँ, नहीं तो खड़ी होइके बवारा करत हईन। अरे दादा, अरे दादा, हमार जिंदगी एकदम से नरक कइ दिहिस, नरक ही हरामजादी। अतना नीक हमार परिवार रहे, सबसे अलग कइ दिहिस। बताओ ले हाल, हम कतनी बड़ी गलती कर डाले एकरे जाती। अरे हमार यही मेर कान भर दिहिस कि अपने हम भाई के बेइज्जती कर दिहन, भौजाई के बेइज्जती कर दिहन, महतारी के, बहिन के, सबके बेइज्जती कर डारेन। अरे जवन अब जान पाएन, वह हम पहले न जान गए होए तो का रहा। अरे हम नाई जानत रहन कि घर तोड़े वाली मही के हुए, घर जोड़े मही के ना हुए। ये भगवान। भैया, यही में मेहरारू हम का करबे, जौन हमें एक रोटी सुख से बनाए के ना दे पावे। दिन भर हम वहाँ खटी काम कई के, अब हियाँ आई तो उपास करी। हे देवर बबुआ, हे, तुहे चिंता करे जरूरत नाई है, तू ई तनिको चिंता ना करो, बे तोहार भाई भौजाई जिंदा है। अरे भैया, हे रो ना, ई देवाल वाल हटाओ गए कुलच्छनिया, सब एक में रहा जाए भैया मिलजुल के। ए भैया भौजी, हमें माफ कर दियो, हम बहुत गलती कर डारन, अब हम का करी, हमें समझ में नाई आवत। देख छोटकनुआ, जौन होई गए ना तौन होई गवा, कौनो बात नाई है। अभी देवाल हटाए दियो, कैसे गांव गढ़ी के मनई देख देख के ना मजा लियत रहे सब। भाई पटीदार ये जान जाओ कि रास्ता चलब दुश्वार किहा रहे, इतना हंसत रहे देख देख के। यह जाने रहा भैया कि जौनी अलग निखरो ना, वही अलग सब थू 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 करत रहा कि हो देखो इनके छोटकी पतोहिया तो इनके सबका जीना हराम किहा है, जिंदगी नरक किहा है जिंदगी। अरे भैया, यह सब कहत रहा कि 6 महीना भाई ना आए भाई छोटकी पतोहिया के इनके, और घर में बांट बखरा करवाए दिहिस, छिछोगलेदर होई गए इनका परिवार। सही कहत हो अम्मा, एकदम सही कहत हो। कवन जरूरत रहा बंटवारा करे का? अरे अम्मा, परिवार एक साथे रहत तो कतना नीक लागत बाटे। हम काव कही अम्मा, हमार मति मारी गई रही। अच्छा, जौन होई गवा भैया, तौन होई गवा। अब एका ताई दुखी ना हुआ। और छोटका जब सुधरी जइहैं, जब कहिहैं तोहे लगे फोन ओन करिहैं, तो जाओ एक आध महीना बाद ले आयो। ई सब करब नीक नाई है। और तुहे अलग बनावे जरूरत नाई है, तार भाई भौजाई भाई बाटे, तुहे बनाए खवाए। देखो तो भैया बहनी लोग, हमार भाई भौजाई कतना नीक है, उनके सबके साथे कतना गलत किया, लेकिन तब्बो हमार सब सोचत है, हमरे बारे में चिंता करत है। माई, अरे हे माई, माई, का जानी कहाँ चली गई माई, हमरे बोलतो नाई हईन। भौजी, अरे हे भौजी। अरे बिट्टी, ई का भवा? फोनो नाई के एको चक्कर कि हम आइत बाटे, और तू आई के घरे पहुँच गयू। ए हाँ नंदरानी, ई का भवा अचानक से आई के पहुँच गयू? अब बतइबो नाई कि फोन ऑन कई के। बताओ ले हाल बहिनी, इतना जाड़ हुअत बाटे, यो भतार काटो ही ठंडी में आई के फाट परे, जीव का आफत है नहीं तो। हाँ? अरे मोरी माई, ऊंची ऊंची बखरी देख के लोभानिउ रे माई, भीतरी का हलिया ना जानिउ रे माई। हाँ? ये बिट्टी, काहे रोवत हयू? अरे हमार बिट्टी, अतना नीक दामाद जे है, नौकरी चाकरी सरकारी करत है, तुहा कवन दुख होई गवा बिट्टी? अतना धन दौलत हम सब दे डारेन, खेत बेच डारेन अपन 2-4 बीघा, कि जौने से तू सुखी रहो धन दौलत पाए के। अब का होई गवा? तोहरे ऊपर कवन विपत्ति फाट परा, कवन दुख तुहे घेर ली, तू यही में बिलख बिलख के रोवती हयू? बोलो बिट्टी, का होइ गा तुहे? अरे भीतरा क हलिया नाही जानु मोरी माई हो, ऊंची ऊंची बखरी देखी लोभानु मोरी माई हो। अरे ये हमार अम्मा, वही दुइ चार पुताऊ ना भगवती माई लूट के लिहा जाए, अपने भैया भौजी के खातिर हम्मा खूब लथार लथार मारिन है। हे अम्मा, हमसे ना रहि गवा। अरे हमार मर्द सरकारी नौकरी करत रहा, उनका मर्द खाली दारू पी पी के उड़ावत रहा, तो हम काहे के मारे, हम बांट के अलगे होई गएन। तो कवन बेजा किहेन है अम्मा, वही के नाते तहार दामाद हम्मा बहुत मारिन। ए नंदरानी, हे छोट मोट तो झगड़ा लड़ाई सबके घर में हुआ करत बाटे। ए नंदरानी, तोहरे हियां आवस पहले तहार जेठान हमरे लगे फोन किहा रहीन, तोहरे गलती रहा कुल। जब तू खाना पानी ना बनइबा तो और का हुए तोहरे साथे? अरे बच्ची, ओका बेचारी कहे तो बांट के अलगे कइ दियो, ओका एक ठो छपरा दे के और महला दो महला अपना ले लियो। कहो बच्ची, जब बांट के अलगे हो गयो तो तुहे दो रोटी बना के दे? खुदे तो बनावे परे, तो काहे नहीं बनावत रहियो? जब तक तोहरे नंद रहे तब तक बनाए बनाए खवाइन, केउ नहीं जानिस। जब वो चली गईन, तब तहार ड्रामा चालू होइ गवा। अरे बच्ची, नंदोई जी नौकरी करत है बहरे जाए के, तो तहार ड्रामा खइहैं? उन्हें दुइ रोटी बनाए दिए परे, वो का खइहैं? हाँ? हे नंदरानी हे, उ ससुरार हुआ ससुरार, हुआँ बैठे गुजर नाई होत है कि नैहरे में बैठ के खाई लियो, केउ नाई जानत है। लेकिन ससुरे में बैठ के खाबो ना, तो देश दुनिया सब थूके तोहरे ऊपर, सब जान जाए। देखो माई, देखो भौजी का उन्हीं सबका पक्ष लियत है। हम जानत रहन कि हमरे गलती सब दे, उनके सबके केउ ना दे गलती। कहो भतार काटो, हमरे बिटिया के ऊपर अतना बड़ा दुख फाट परा है, वह भगवती का लूटू हमरे बिटिया का यहाँ भगाए दीन, घर से निखार दीन है, और तू ई उन्हीं सबका पक्ष लियत बाटियो, तू हमरे बिटिया के घाव में यहाँ नून रगड़ती है यू। तू ढेर बीचा में यहाँ ना बोला करो। अबहीं एके महतारी जिंदा बाटे, ओकरे भरे कहिया हम पेंशन पाइत है, ओके खर्चा हम निखार लेबै। जानो कि नाई, तोहरे मूड़े पहिया वे नाई आइन है, अबहीं हम हयन। खड़ी होई के टुकुर टुकुर मुंह ना लखाओ, जाओ हमरे बिटिया के ताई चाय पकौड़ा बनाए लेके आओ। हमार बिटिया इतना रोत बाटे, ओकरे ऊपर दुख आइ गवा है इतना बड़ा, अब यही मजा लियत बाटी भतार काटा घूंघट उठाओ। ए सासू अम्मा हे, सच बोले पे है ना सबका कड़वा लागत है, लेकिन ई बात जाने रहो कि जो हाथ गोड़ ना हिलइहैं डोलइहैं ना, तो केउ इन्हें ना पूछे, केउ इन्हें देख के खुश ना रहे। दान दहेज दियो है ना, तब हाथ गोड़ नहीं हिलावे परे। उ दान दहेज इन्हें ना बनाए के खवाए, यही बनइहैं तब खाए के पइहैं। हाँ, हाँ, ठीक है, चुपाई मार के ऐसे जाती है कि नहीं? हाँ, हाँ, जाइत है बुढ़ंचा, जाइत है। चढ़ा अपने बिटिया के मूड़ा पे, तू ही न भोगबो, हम ना भोगब। बुढ़ंचा भतार काटो नहीं के, बिटिया के आगे पतोह कौनो कदर नहीं बाटे। ऐसे हमार गति करत रही तो तोरे बिटिया के आगे उतारबे करे। ए बिटिया हे, तू चिंता ना करो, रोओ ना, नहीं तो बीमार हो जाबो बिटिया, जानी कि नहीं? और उन्हें घर भरे कहिया तो यही मेर के हम करब ना दुर्दशा कि काव कही, ना हथकड़ी लगवाए दे उनके परिवार भर के, तो कहिहैं का? अरे हमार अम्मा, हम जानत रहन कि तू ही हमारा भरोसा करबो, हमार दुख समझबो। अम्मा, उनके सबके हथकड़ी जरूर लगवाए दियो, जेल पहुंचवाए दियो अम्मा। चलो बिटिया, चलो, चाय पानी पी लो, हाथ मुंह धोए के, और बिहाने चला जाए पुलिस स्टेशन। हे अम्मा हे, जौन हमार जेठान है मोटकऊ, बहुत चतुर है। यस ना हुआ कहूँ तोरे दामाद के दूसर बियाह वाह करवाए दिया। ए अम्मा, तो हम कब तक नैहर में बैठी रहबे? अब पुलिस स्टेशन वही दिन गवा गए रहा, रिपोर्ट उपोर्ट लिखवावा गए, लेकिन कुछ अभी भवा नाई। अम्मा, हम ई कहते कि तनका घूस पात दे देती हुई तो पुलिसवा आइके न सबका पकड़ ले जात, वही जेली में यहाँ जाते चक्की पीसते, तब हमरे करेजा ठंडक पहुँचत। अरे हाँ बिट्टी, रिपोर्ट तो लिखवावा गए रहा, लेकिन अभी कुछ भवा नाई। चलो रुपया पैसा दई के और उन्हें घर भरे कहिया टंगवाए दीन जाए, जाए वही जेल में चक्की पीसाए। हाँ? रे बिट्टी, उ तहार जौन जेठनिया मोटकी भतार काटी है, उ महा हरामिन है, उ दरी चतुर बाय। सोचत हुए कि देवर हमरे सरकारी नौकरी करत है, तो हमें राजपाट कुल करी, ए का करे केउ दूसर आवे। अरे उन्हें तो हम अच्छे का बतइबे भतार काटो कहिया, जौनो दूसरे घर तूरत हईन, अब हम उनका बतइबे कि का उनमें घर तूरब हुआ थे दूसरे का। सोचत होइहैं बिट्टी कि अपने देवरानी कहिया अपने बस मा किहा रही, हमरन कहे चले, उ नौकरानी रहे हमरे घर के नौकरानी, और हम महारानी बनी रही। अरे जब दूसरे मर्दे के नौकरी है तो ये भतार काटो कैसे महारानी बनी है? हाँ अम्मा, अब मेन पॉइंट पहिया तू आयु है, वो यही सोचत हई कि देवरान हमार नौकरानी रहे और हम घर के महारानी। No, no, no. अरे बहिनी, ये नंदरानी भतार काटो, ये ठंडी में आई गई, एक हफ्ता से टिकी हई और महतारी इनका कहत हई, मेर मेर के बनाए बनाए खवाओ हमरे बिटिया कहिया। ये भतार काटो हमार नरक बोलाए दी नरक, हाँ? एक हफ्ता से टिकी यहीं बैठी हई, इन्हें उछिन्नी पकड़ाए। अरे बहिनी, ये रोज मेर मेर का आइटम मांगत हई, दाल, भात, पूड़ी, सब्जी, रोटी, अचार, सिरका, गलका। अरे बहिनी, फलान धमाक, पता नहीं काव काव गिनावत हई ये भतार काटो। हाँ? आजी बुढ़ंचिया लुढ़ंचिया भतार काटी कहत बाय, बराव बिंजन बनाई दियो। अरे बहिनी, वह मटर पनीर और का जानी काव काव छोला पनीर है नहीं तो। अरे हुआँ तो काम करत मूड़ फाटत रहा इनके, यहाँ आए ना खटिया चढ़ी खाते हैं, का पूछा है, मजा मजा है। हम्मे नौकरानी पाइन है, इनके घर के पतोह तो हुए ही ना, नौकरानी लाइन है। आ जाओ तो हमरे कल्लू के बप्पा कहिया बहिनी, बताइ देबे उनसे कि जाओ इनका इनके घरे छोड़ के आओ, जो हमें जीव का आफत किहा है, हम ना इन्हें बनाए खवाए पइबे। अरे हे अम्मा हे, यह लियो खनवा खाओ। अब अतना देर बाद तू निखरी हुआ खनवा लइके, अतना देर लागत है खाना बनावे में, जितना तुहे लागत है। ए अम्मा हे, एक तो ऐसा ही चूल्हा बरत नाई बाटे, लकड़ी सब भीजे है, और ऊपर से महतारी बिटियो बैठ के खाली ऑर्डर लगावत है। हम केहू का ठेका ना लिहा है कि बनाए बनाए खवाई ठुसाई सबका। हाँ? और जो अतना जल्दी रहते खाना पानी का, तो काहे ना गैस सिलेंडर भराई देती हो, गैसे पहिया बनाई। आ नहीं तो, जो अतना जीव जरबा हमार ना, तो हम चले जाओ अपने नैहरे। हाँ? जोन कचुआई हो हम्मे। हाँ? अरे हे अम्मा हे, सब जनी झगड़ा ना करो, लाओ दियो खाना खावा जाए। आ दिया भतार काटो खनवा। का रे भतार काटी, पनिया तहार दादा दे हैं। ए बूढ़ा हे, दादा पहिया तो चढ़ा ना, नहीं तो तहार इज्जतिया ना हम उतार दिया भाई। हाँ? पहले आपन ना देखती है, दूसरे पहिया चढ़त है का जनी का। हाँ? अरे हे अम्मा, हमहू कहिया ई नीक नाई लागत है रोज रोज। जाने कि नाही, कतना दिन तक हम नैहर में परी रहबा, हमार गुजर बसर होए। चलो पुलिस स्टेशन और पुलिस इंस्पेक्टर कहिया अपने साथे लेके चला जाए कि चलो साहब हमें इंसाफ देवाओ। हे अम्मा हे, हम ऐसा नाटक करब, मगरमच्छ वाला आँस गिराइब और उन्हें सबका पकड़वाई देबे, जइहें जेल में, यहाँ सरिहें सब। हाँ, हाँ बिटिया, चलो हाली से तू खाई लियो, तब वही लागे चला जाए और उन्हें सबका ना टंगवाए दिहन तो कहिहैं काओ। ए, कहा बहिनी, जब से छोटकी हमार चली गए, तब से घर में सुख शांति रहे लाग, नहीं तो दिनों रात हमरे घर में कुछ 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 हुआ करत रहा। बहिनी, अब तो देवर बाबू कहिया टेम से खाना दे दी थे, टेम से ड्यूटी चला जाते, सब खुश है घर भर। चली देखी बहिनी कि देवर बबुआ नहाए धोए तैयार हुई गए, तो खाना पीना दे दे, खाए ले, टिफिन उफिन लेके चला जाए ड्यूटी अपने। अरे देवर बबुआ, तनका खाए के बताओ, कस बना है खानवा? अरे भौजी, तोहरे हाथ के बना खाना बेकार रहे, नाही तो बढ़िया खाना तो तू बनावत है स्पेशल वाला। जाओ देवर बबुआ, तू मजाक करत है। अरे आज जैसे हमार बड़की पतोह संस्कारी है, सरियारी है, वैसे हमार छोटकनी हुआ तो काहे हमार घर बिखरत। अरे तुहू अम्मा के कुलच्छनी के नाव ले लिहू, हम तो बहुत खुश हन उ नाई बाटे, कम से कम टेम से हमें खाना पानी तो मिल जात है। I am Chalu Pandey. तो इसमें से कौन मंगरू है? चलो आगे आ जाओ, सामने आओ मेरे। अरे साहब, जो सबसे किनारवा बैठा है, वही हमार पति हुए। अरे साहब, अपने भाई भौजाई के चलते हमें घर से निकाल दीन मार के। अरे मोहतरमा, आप शांत हो जाइए, रोइए मत। अब मैं आ गया हूँ ना, तो सब ठीक कर दूंगा। अरे साहब, यही मोटकन जो चूल्हा लगा बैठी है, उन्हीं जाते हमार कुल दुर्दशा भवा है। अरे साहब, इन्हें सबका उठा लेके जाओ, जेल में बंद कर दियो। इन्हीं सबके चलते हमार बिटिया मारी गए बाटे। हाँ, जाने रहो साहब। और साहब, दहेज मुँह मांगा लिहिन है ये सब है, एक एक पाई चुकवाए लिहिन है हमसे। तुम लोग को दहेज लेते हुए शर्म नहीं आया और इतना भी नहीं पता है कि दहेज लेना कानूनन अपराध है? चलो सालों, जब जेल में चक्की पीसोगे ना, तब पता चलेगा कि दहेज लेना कितना बड़ा जुर्म है। और आपको जनाब, शर्म नहीं आता है? औरत के ऊपर हाथ उठाते हो, हाँ? औरत को लाचार समझते हो? अरे साहब, ई छोटकी हमार झूठ बोलत बा, यस कौनो बात नाई रहा। ई खाली रोटी पानी नाई बनावत रही, ऊपर से सबसे लड़ाई झगड़ा करत रही। और तुम मोटी चुप रहो, तुमको शर्म नहीं आती है? देवर से मिलकर देवरान को पिटवाती हो। अरे इन्हें कौन शर्म आए साहब, ये तो सोचिन कि देवर का हमें सरकारी नौकरी है, देवरान का भगाए देवे, अकेला मार अकेला खाबा। हाँ? अरे साहब, एमा केहू गलती नाई बाटे, ई दुष्टिन रही। अरे ई हमार कान भर भर के हमरे भाई भौजाई, महतारी बहन सबसे अलग करवाई दिहिस। अरे साहब, जौन भाई भौजाई हमें पढ़ाई लिखाई के नौकरी चाकरी देवाइस, वका हम अलग कई दिहन गरीबी में यहाँ। और ई बताई दियो, जो हमार भाई पियत है दारू शराब, तो वहाँ हमरे भौजाई कौन गलती है? अरे साहब, जब ये खाना पानी नाई बनावत रहीन और हरदम घर में कलेश मचाए रहत रहीन, जही होता तही बेइज्जती करत रहीन, तो बताओ इनके साथे हम काव करीत? देखो तो साहब, देखो तो कितना झूठ बोलत है, सब बात बनावत है। अब आप समझो साहब कि एक औरत कहिया मर्द ओके मार के घर से बहरे कई दिए, तो ओकरे ऊपर काव बीते। अरे साहब, जब हम खाना पानी बनाई, तो कौनो न कौनो नुकुस जरूर निखारत रहे। कहे हमार भौजी बहुत नीक खाना बनावत हो, तो कौनो करम लाई नाई बनावत हो, केथुम नाई लागत। हाँ? अरे साहब, ई छोटकी हमार बहुत झूठ बोलती बाय। यस कौनो बात ना है, हम सब बहुत सोझ मनई हैं। देखो, मैं कुछ नहीं सुनूंगा, जो कुछ कहना होगा वो जाके थाने में कहना आप लोग। एक तो इतना दहेज लेते हो, ऊपर से औरत को मारते पीटते हो। चलो थाने में, जब जेल का हवा खाओगे ना, तब पता चलेगा। शर्म नाम की चीज नहीं है आप लोगों के अंदर। चुपचाप चलोगे या घसीटते हुए तुम लोग को ले चलें? ले जाओ साहब इन्हें सबका, जब तक ये सब जेल के रोटी ना खाइए, तब तक हमार करेज ना जुड़ाए। अरे साहब, जतना ये सब दहेज मांगे उतना कुल दिहन, इन्हीं सबके जाती हमार खेत बिकाए गए ही दहेज के चक्कर में यहाँ, तब हमरे बिटिया के सब खूब मारिन। अरे ये लोग दहेज लिए हैं ना, ऊपर से ये अपने औरत को मारे हैं, तो इनके ऊपर डबल केस चलेगा, डबल। चलो साले थाने में, वही थाने में बंद करके अच्छे से कुटाई करेंगे तुम लोगों का। अरे जा छोटका, तोहे शर्म नाहीं आवा, अपने जेठ अपने पति के यहाँ पुलिस के हवाले कर दियो। कौन गलती किहे रहे छोटका? तोहे बहुत बेकार लाग गए जिज्जी, हैं? अब हमार चले है घर में, राजपाट करबे हम, जहाँ मन कहे तहाँ आइब, जहाँ मन कहे जहाँ जाब। अरे पतोहिया, ई काव किहू दादा, तू हमरा बेटवन के यहाँ फंसाए के? अरे कवन गलती रहा बहिनी? अरे हे समधिन हे, पहिले कहाँ रही जब हमार बिटिया पीटी जात रही, हैं? तहार बेटउआ गिराए गिराए के कूटत रहा, आय तब तोहरे बोल नाहीं निखरा रहा। अब बहुत बढ़िया भवा, जब तहार लड़के कूटा जइहें अच्छे के, जेल के रोटी खइहें, तब पता चले कि दुख दर्द कवन मेर हुअत बाटे। ए बिटिया, अब हम जाइत बाटे, और तू आराम से हियाँ रहो, जैसे केहू कुछ कहे ना, तैसे बड़े साहब तोहे नंबर दिहा है, फोन नंबर ना, और उनके लगे फोन कइ दिहो, और इन्हों सबका अंदर करवाए दिहो। हाँ अम्मा, जाओ तू घरे, आराम से जाओ, अब हमें कौनो चीज का चिंता नाहीं बाटे, और घरे पहुँच जाओ अम्मा, तो हमें लगे फोन कइ दिहो। अरे जाओ छोटका, तू यही मेर गिर गयू कि अपने जेठ अपने मर्दे कहिया पुलिस के हवाले करवाए दिहू। हमें कौनो दया नाहीं आवत है, आ? जौन किहन तौन नीक किहन। हे सासू अम्मा, हे रो ना, और कौनो मेर से दोनों जन का छुड़ा लेके आओ अम्मा, बहुत गलत भा उनके सबके साथे। अरे हे मोटका जिज्जी हे, जब तक हम बयान ना देबे ना, तब तक वे दोनों जने छूट नहीं सकते हैं, हाँ। खालिद भैया कमेंट किहा रहे, नाइस और हार्ट वाला इमोजी भेजे रहे। तो खालिद भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद ये वीडियो का देखे के लिए और ये वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। केके अवधी कार्टून के तरफ से खालिद भैया का यहाँ ढेर सारा प्यार।